पतोह बाटे, वही घरवा में टंगरी ऐसे फैलाए के। ई का जानी कवन सुताई बा, जब देखा तब। हेलो। हेलो मैडम, नमस्ते। नमस्ते, जाए तेल लेवाई। मैडम, गुस्सा कइ रही हो? सबेरे से नदीगाड़ू फोन कइ के परेशान करत है, गुस्साई न त का करी? हम भगवती माई ले जाए। हेलो मैडम, तुम्हारा बोनस आया है। बोनस आए बा, ले जा अपने माई बहिनी के दे दे बोनस। हमार अम्मा उठाए रही फोन, फिर तू कह दी, हाँ? भैया ना कहा भी बतावा, चला दोस्त दोस्त हमने होई गए। तोहरे मेहरारू लड़का ना है का? शादी करबा? लेकिन हम शादीशुदा है, लेकिन लड़का ना है हमरे। गदेला ना पैदा करी है ये बहिन। था कुल छोड़ा, अपन एड्रेसवा बताई दा। का? तू दिल्ली रहत है? सवेरे हम सोए के उठे, देखे चाय पिया, भौजी ना आइन घरे में। ई का खातिर रे भैया? हमरे फलाने के नकिया कटाई दिहस मोरी माई। माई। हमरे फलाने का तो मुँह देखावे लायक ना बाटेन हो माई। ए माई, अरे मोरी माई, मुँह हम कुल कछवा पोताई गे हो माई। माई। दारू का भाई तो आज जमाने में उबाल मारे लाग, खौले लाग। हर नदीगाड़ी ऐसे। अब बोलिए। नदीगाड़ू नहीं तो जवानी उबाल मारत बाटे। जवान होई गया ना, बस दाढ़ी मोछ पता ही ना बाटे। गाल एकदम चिकन चिकन। आ, ये जौन हो खंडी, अब एके कुल उपार उपार के धाई न देब, तो बिहान के धनिया, लहसुन, मरचा, गोभी, टमाटर कहाँ लगावे जाबे? अउ आजकल एक ठे माँगे जब सब कुकुरवन मत दुदुराई, हौ निखिलवा के माई त औरो दुदुराई के भगाई देला। एक दिन बहिनी हमरे यहाँ तीसौ दिन मरचा लहसुन आने आई, एक दिन काली तई मरचा दे द्या, तो कहत है, "अरे रानी मोरी, हम जैसे रोज हमरे दुकान खुली बा, रोज लियाई दे देब।" अब बतावा, एक दिन हम आने गए, जैसे कहत है, आ तीसौ दिन हमरे यहाँ से ले जात है, तब नाहीं। एक पतोह बाटे, वही घरवा में टंगरी ऐसे फैलाई के। ई का जानी कवन सुताई बा, जब देखा तब नटाई घर घर बोलत रहत है। एकदम मोबाइलिया घनघनाता, बतावा। का जानी कौने भतारे के फोन आवत रहा कि मोबाइल साइलेंट पे उठावत है, नदीगाड़ू कवन है तू? हाँ, अरे उठाता ना बा। उठ गया। हेलो, काहे बोले नदिया गाड़े या, काहे बोलत ना है? देखा गुआवा बोलत ना बा, फोनवा चालू करे बा। ऐ, देखा नदीगाड़ू डेराई गेन, फोन रख देन भगवती के रूटू। अब रख दे मोबाइल साइड में, फिर जोन उपार ले, तब फिर उठा करा। हाली हाली उपार ले, उपार के धई दे। तो माईवा हमार हसुओ पता न कहाँ रख देबा भतारा काटी। फिर नदिया गाड़ा फोनवा करे। हेलो। हेलो मैडम, नमस्ते। नमस्ते, जाए तेल लेवाई। मैडम, गुस्सा कइ रही हो? सबेरे से नदीगाड़ू फोन कइ के परेशान करत है, गुस्साई न त का करी? हम भगवती माई ले जाए। हेलो मैडम, तुम्हारा बोनस आया है। बोनस आए बा, ले जा अपने माई बहिनी के दे दे बोनस है। मैडम, आपका घर कहाँ है? अब भाई ज्यादा बोलबा नदीगाड़ू ना, मोबाइलिया में घुस के अब फूक देब, खड़े बर क्या बा। मैडम, अब ये सब छोड़िए, अपनी बिटिया से बात कराइए। अरे हमरी माई, एखन नदिया गाड़े के देखा, हमरे बिटिया से का बतियौबे नदीगाड़े, फोनवा में घुस के मारब तोहार। नदीगाड़ू सुधर जा, समझ में आए? नदीगाड़ू नहीं तो बौराई गया है। हेलो मैडम, आपके मुँह लगना ही बेकार है। फोन रख रहा हूँ और कहिए फोन करूँगा। अरे नदीगाड़ू, रख दे, रख दे, तोसे हम बातें बेकार है यार। नदीगाड़ू सबेरे से हमें पकड़ आए हैं, एको काम ना करे दे है। ले जा बोनस, अपने माई बहिनी के दे जा। चोलिया में भर। आय हो मैया, हम का बोला थी, फोनवा तो का दिखे। हाँ, कौन मेहरारू लखत बा? वो तो खला, वो तो फिर ऐसे ऐसे निहारत। चली बहिनी, खबर खबर कइ ले, खबर खबर होई गया, अब चली हम घरे। कुल बाल्टी में एकदम काई लग गा बा, हाँ, सज्जे काई लाग बा। एके हमार बुढ़िया जवन बाटे, नहाई ले, नहाई के लपालप नहाई के साड़ी वैसे धई दे पछारे भी ना, और ऐसे कुल छोड़ छाड़ के चल जाई। बतावा, इतना दिन से हम घरे में नहात है, आज चली आए, पता न कैसे बुढ़िया के हमरे मन भरत है। चाहत त रगड़ रगड़ करेरे हाथे से दुई दा घिसीट के मार देते ना, तो कुल बाल्टी एकदम चमके लागत। साबुन निरमा लाए के सज्जई धरे बाटी, तबो इनके कुछ सूझत बूझत नाय बा। और देखा, लकड़िए वही लाए के रख देहे बाटी। यहे चली आज चूल्हा पे जोन्हरी की लिट्टी बनाई और रथुआ बनाई। काऊ कहबे करी हो, बाल्टी में काई लगबई हो, लग नहीं, है पकड़ी जा। का अम्मा? का जानी कवन ना फोन करत बा। का जानी कवन फुकौना बा, ऐसे हमहू के बन्ने परेशान करने। अरे। 12-12 बजे रतिया में करी। बोनस देबी ना। वही लगत हमरे फलाने बोनस भिजवाए बाटेन का? का जानी कवन हो नदी का गरियौतो रहा, हम खूब गरियाए। चाहे ऐसे कौनो मजा लेवे के नाते करत होइहैं भौजाई समझ के, देवर होइहैं। हे मम्मा, चला खाना बनाए बाटे, तू खाई ला, हम ये लकड़िया लेके आवत है। ई संडासिया वाला डिब्बा का? संडासी वाला डब्बा, हाँ। का ई कुछ संडासिया वाला डिब्बा है? छू, ये हथवा मुँह लागी। जा, नहाए के पड़ी, सुबेरे सुबेरे नहा रहे साबुन से, इतना बढ़िया लक्स साबुन से, अब चली फिर नहाई। ई डिब्बा सही रहा, का जानी तब कहाँ थे डब्बा में, काहे इतना काई लग ई बा? ना, हवा के, हवा जब निखिलवा रहा ना, हाँ। हवा फलाने के बेटा मिस्त्री की। हाँ, जानत है। वो निखिलवा रहा और एक किसनवा रहा। हाँ। एने दोनों मिला जौन हाउ तो देखा तो हे वाला डिब्बा, हे। ए मोरे, हटा हगना डब्बा। ई तो हगना रहबे की है ना? हाँ, इहे कुल हक पोक के ओने छिड़क ने आए हैं। हाँ, ओन्हने वो दिन में अपने घर केकर बर्थडे रहा ना, एन्ने आए रहे, कुल को बोलाए रहे, जो उनका चाची के लड़किया हन, उनका लड़किया हन, बोलाई ले बर्थडे में, आए रहे तो इन्ने वो स्कूल गांड धोवे लागे हैं। अरे मोरे माई, हे अम्मा। हाँ? आओ फलानी के बिटिया भाग गई, फिर आई की का? हाँ, हाँ। अरे मारा, सज्जाई सब करना कटाई गाँव में चली गई, फिर पता न कवन मुँह लेके आए हैं। बतावा का जानी कहाँ कहाँ आपन मुँह करिया करे हैं। आ छोटू जाए देते। हाँ, दुनिया देश, हम तो कहते भगवान बिटिया दिहन, निक दिहन, हाय देबाई जिनकरा हम बिना बिटिया के बाकुन ठीक एक है। तोहरो ननद हौ। हाँ, हमार ननद हउवे। अरे, जौनी दिन भाग जइहें ना, उनकर भैया कहत है ना, ऐसा ही ऐसा ही। समझ जा। बाकी है तो कर जाए। और अरे, तो अम्मा टेंशन जिन ला, हम बहुत ध्यान देत है। बतावा फला। हाँ। आज जोन्हरी की रोटी खूब बढ़िया से, अउ तोहार हरदम इतनी बड़ी जीभ भरा, ऐसे ऐसे हरदम लपलपात रहत है। देखा, ई सीजन I के बात है। चल अच्छा अम्मा, चलो जौन बनाए खा, संझा के बाकी अब इन्ने डिब्बा जी छुई। अरे अम्मा, हम छुबे न तबे कहा थे सज्जे कैसन काई लाग बाटे। लकड़िया ले चल। हमार फुहर पर। नहीं, लकड़िया ले चलते, तू चला आवत है। नहीं, गिर उर जा, अभी लकड़िया ले चली। चला लेके। नई साड़ी पहरे फटी उठ जाई। हाँ, चला, चला अम्मा। अच्छा, चला। अरे मोरी माई रे, संडासी लाए बैठ के सुगंध लेते। अरे हमारे तनी से घूमे के मन कहत रहा, चल, तो ई अच्छा। बाल्टी देखे तो बैठ गए। चल, चल, आवा, चल, चल। आवा। नरक में बैठी है, नहीं करे तनिको लाज शरम नाई लागत कि कहाँ नरक हौ, कहाँ का है। अब इतना चौतरा बैठा, बताओ, यहीं नहाए धोई ले ला। अरे मोरे राम, अरे मोरे भगवान, का प्रभु, सास ससुर लायक के मिला है जाना, घर दुआर नेके मिला बा, एक आदमी ना सही बा, उहो सही हो जाए। चूल्हा बतावा, हमरे बूढ़ा ना कुछ भूज खाई ले हैं ई मड़हा में, लेकिन चूल्हा सहिती हैं, पोती हैं ना, लकड़ी ले आई नहीं, फेंक के करेजा चली गई। हैं, काऊ कहबे करी। अब बतावा, बटोरा ना तो लिट्टी कैसे लगाए? पता नहीं कवन फिर फोन करत है, देखी की हो। नया नंबर से फोन आवता, अब उठाई ले। हेलो, के भैया बोलत हया तू? काऊ कहत हया? अरे निम्हौरू चुप रहा, तोहरे माई बहिन नाई हईन जवन परेशान करे हया काली से। हमार अम्मा उठाए रही फोन, फिर तू कह दी हाँ? ब्लॉक कइ देई का तोहई? खिसिवावा जिन, नाहीं त अपने फलाने के नंबर दइ देब ना, सर्विस लांस पे लगवाए देइहैं और तोहरे गड़िया में डंडा डाल देइहैं, बताइ देत हई। हाँ, आ तोहरे बहिन नाहीं हईन, जवन हमरे लगे फोन करत ह। का? रख ना दिगाड़े फोन, आज के बाद करबा ना त ठीक खाई ना, पुलिस वाले के नंबर दइ देब तोहार। हाँ, करा जिन तोहे और गाँव देश में ना मिलत है कोई भौजाई, हमही परेशान करे बाटा। रख ना दिगाड़े। और ले जल्दी जल्दी, दहियरू नाती लोगन के केहू लौकत ना है, बतावा, टाइम खराब करे बिदा, चला आवत जइहें, मुँह उठाए फोन लगाए देहें। फिर का जानी कवन लगावता। ए नदी गाड़ू ऐसे मनिहैं ना दहियरू नाती। अब का हो? प्यार करत है, तू हमें देखे है? का झुमका बनवाई देबा? जाए दा, तू ऐसे हमें फसावत है ना, हम जानत है। सच्ची में? सही, अब हम नहीं खाबे करी, लेकिन हमार केहू बखान कभौ नाई करेस, न नैहरे में न ससुरे में केहू बखान नाई करेस। हाँ, कहाँ रहत ह तू? अरे राम रे, इतना रुपया कमात ह, सरकारी सर्विस ह। भैया, तोहरे मेहरारू लड़का ना है? अच्छा भैया ना कहा भी, बतावा, चला दोस्त दोस्त हमने होई गए, तोहरे मेहरारू लड़का ना है का? शादी करबा? लेकिन हम शादीशुदा है, लेकिन लड़का नाई है हमरे, गदेला नाई पैदा करी है ये बहिन। हाँ, बियाह करबा? देखा बहकावत है तू सही में। हमरे वैसो भी हमार बुढ़िया गहना गुरिया कुछ नाई चढ़ाए बाटे, वैसे हमार माई बाप शादी कई दे रहन के गरीब रहन ना, तो ऐसे गरीबे घर में कई देहन, जरते जिंदगी जाता। सच्ची में? Love you, love you too, I love you. अच्छा जानू हो, हम रखा थई ना, हमरे अब्बे बुढ़िया देख लेई ना, तो पागलू कहा करे तू, बुढ़िया हमार मोबाइलिया लई गई रही, का करे फोन कई दे रहा। हाँ, अच्छा ठीक बाटे, रखा थई, बादे में करी था ना, काम उम कई लेई तनी। हाँ, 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 टाइम पाई करब, हमार नंबर यही बा, सेव कई लिहा। हाँ, हमार नाम फूल कुमारी हमार नाम बाटे। हाँ, वैसे फूल के तरह हम महकित है। हाँ, ठीक बा, ठीक बा, रखत है ना। अब भाई जानते हैं, बुढ़िया हमार देख ले तो बवाल होइ जाई। अच्छा रखा, काम कइ ले, ऐसे का सगवई मिल गया होते न, हमार किस्मत चमक ग होते। जाए दे काम धंधा काव करी भगवान, खुशी मारी एकदम वही ना जात बाटे। अब तो हमार लॉटरी लाग, किस्मत बदलत देरी नाय लागत, उहे कहा बना भगवान घरे देर बा अंधेरी नाय। एक ठे तो भुलाई गए, ओकर एड्रेसवा पूछबाई ना करी। हेलो स्वामी, हमें तोहार याद आइगे, रह ना जात बा तोहरे बिना। अच्छा कुल छोड़ा, अपन एड्रेसवा बताई दा। का तू दिल्ली रहत है? अबे जात है ना काम करे, फिर फोन करी। एक कई दिन के दिल्ली के रास्ता बा, और रानी बन के राज करब, खूबे हमार ऐशो आराम की जिंदगी होइ जाई। अरे जाए दा, ऐसन ऐसन बात ना सोचे के। चली हम काम धंधा कैली, खाना बनाईली, तब रात में बतियाई, देखी त का होत है। चली। तवा ई बेला होई के बा तक चाय ना मिली। करत होई घर में लेट फास, कबो चाहिए लियाई देबे करी। अब इहे गोहूँ बाटे है, लियाए कब के धरे है, एके बनाई देई। अब चक्की पे देवाई जे, हे इतना जोन्हरी खराब रहा, कहे के कुल बीन लेबे त बीन के इकट्ठा गोलियाई देब त दरुआ फरुआ दराई देब पड़िया खाए में। सब पैकी। माई रे माई, माई रे माई, भौजी, सवेरे हम सोए के उठे देखे चाय पिता, भौजी ना आइन घरे में। ई का खाते रे भैया? देख, ई का तो होए घरा में। अरे माई, मैं देखे सवेरे सवेरे, वो हमार दोस्तन बतात रहे ने, झोला लेके मुर्दहिया उरी जात रही। अरे हमारी माई, ई हरामजादी जौन हो कहत रही है, हो फलाने के बिटिया ऐसा ना, उनकर पतोहिया ऐसा ना, ई तो हरामजादी भाग गई हो मोरी मैया। हमार नाक हमन के कटाई दी। हो, हमरे फलाने के नकिया कटाई दिहस मोरी माई। माई, हमरे फलाने का तो मुँह देखावे लायक ना बाटेन हो माई। ए माई, अरे मोरी माई, मुँह हम कुल कछवा पोताई गे हो माई। ए माई, ए। अरे मोरी राम हो राम। माई रे, अब कुल छोड़। अरे मोरी माई। ए माई, हमार ई कुल छोड़, अब हमार बियाह कर, हमार सही में। अरे हिनक जगड़ी का कहत है रे? अरे माई, वो जवान। कहाँ बा मुछिया? एक जने का कई का घाई गया है, अब तोहरे बाकी बाटे। अरे माई, कह दे, हमार अरे मोरी माई, हम तो इहे पछताते भैया, कौने डहरिया हम ऐसे ऐसे डोलब हो। जे देखत बाटे ते ताना मारत बा, फलाने अरे माई, का ताना मारी? अरे मोरी माई हो। अरे ना, ताना मारी। अब अगर बियाहवा ना करब, ओ ललवा। हाँ। अभी कुछ छोड़, अब हमहू के चांस, मौका दे, हमार मेहरारू सही निकली, नंबर 1 निकली। हाँ भैया, दुनिया के मेहरारू भाग पर आई जात हन, काऊ बन जात बा, कुछ होत नाई बा। इहे तनी बेइज्जती होत है, गाँव में थू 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 होत है, ये होत है, छोड़ा जाए दा, दूसर बियाह होई जाई। हाँ। जानत है ना दिगाड़ू, बियाह करे के बा ना, मकसद लगावत है, अब तो अच्छा 2 साल में बियाह करब, जाना? हमें का करबी? नहीं, अब कह दे छाती के लिए तो मुंह दाबा। नहीं। ना दिगाड़ू, अब तो आज जवानी में उबाल मारे लाग, खौले लाग, भर ना दिगाड़ी में ऐसे, अब बोल ना दिगाड़ू नहीं तो जवानी उबाल मार बाटे। जवान हो गया ना, भाई दाढ़ी मोछ पता ही ना बाटे, गाल एकदम चिकन चिकन। अरे मोरी माई, जौन बस छोड़ा जाए दा, चली अपने फलाने के लगा। एक तो उनकर खुदे हालत खराब होत है, देखियो पता पाए हैं कि ना पाए हैं। एक तो चारों ओरी खुदे हल्ला होई गे बाटे। चली मोरी माई।